से। गिफ्ट? अरे बहिनी, तोर जीजा गिफ्ट लावे गा हवे ते? हाँ दीदी, होइ सकत अब सबेरवे से गवा हुए जीजा कि जान गिफ्ट उफ्ट लावत हुए बढ़िया। आज करवा चौथ है तो तोका खुश करे के बढ़िया महंगा महंगा गिफ्ट लावत हुए जीजा। अरे ई केकइ नई नई दुलहिनिया हमरे घर मा आइ खड़ी बा? अरे दीदी, या देखा आइ गए जीजा। ए सढ़ुआइनी, केकइ दुलहिन आ हो नई नई आइ बा अपने घरा मा? अरे चुलबुला क बापा, पहचान नहीं पाया हमें, हम वही तो है चुलबुला क माई। ओए चुलबुला क माई तैं हो रे? आ तोरी मेहरारू के, मोटका एतना मेकअप कइ के खड़ी है, हमहिन कंफ्यूज होइ गएन पहचानै मा। अरे जीजा, आज करवा चौथ हिया तो मेकअप तो पहले से करबे करी है दीदी। ए तो एतना तगड़ मेकअप ना करे के चाही कि मनसेधू कंफ्यूज होइ जाए पहचाने मा अपन मेहरारू। अच्छा, ई सब छोड़ा चुलबुला क बापा, अलावा हमें तो देखावा तो कौन कौन गिफ्ट लेके आया है। गिफ्ट? कौन गिफ्ट रे? अरे आज करवा चौथ हिया तो हमें तो गिफ्ट ही लावे जौन गा रहा। मोटका, गिफ्ट फिफ्ट लावे हम नाहीं गा रहन, हम गा रहन बजारे, वहाँ साइकिल क पंचर बनवावे। कल्हियाँ से पंचर भई रही, हम कहन आज जाई बनवाए लाई। अब पंचर बनवावे गा रहा तू? तो हमारे तो गिफ्ट ही नहीं लेके आया का? अरे गिफ्ट फिफ्ट हम ना लेके आए कुछ, 10 रुपया लेके गा रहन, वह पंचर बनवावे में खर्चा होइ गए। का जानी कहाँ से गिफ्ट फिफ्ट इनकी ताईं लेके आउब। आज करवा चौथ हिया तो हमें गिफ्ट चाहिए, हाँ, चाहे जैसे लेके आए दिया हमें। अपने बगल का है राम खिलावन, तोसे कम ही रुपया कमात है। अपने मेहरारू ताईं सोने क झुमकी, बाली, कंगन और का का अथिन नौलखा हार लाइके देहे हैं। हमरे ताईं जाए के बजारे से सोने क झुमकी और एक ठी मटर माला लेके आवा। ए मोटका, एतना सोना चांदी पहिर लेबू तो गटई काट लेइहैं चोरवे सारे। देखत है रे, तंगी चलती बा ए साइत। सोना चांदी छोड़, बिहान परसों जा तोरी ताईं भाई जौन सोनवा खान पियर पियर चमकत डुप्लीकेट वाला वह लेके चला आउब सामान। हाँ, कहाँ हियाँ के देखे आवत बा, चेक करे आवत बा, असली सोना है कि नकली। सब वह पियर पियर देखिहैं, जनिहैं कि सोने का है सब। अच्छा, हम तोहरे ताईं करवा चौथ भूखी है, सबेरे से कुछ खाए पिए नहीं है, आ तू हमरे ताईं डुप्लीकेट सामान लेके आउबा? हाँ मोटका, तो हम नीक के जानत है कौने मेर तू करवा चौथ भूखी है। और डर वह केरा के सेव संतरा गांठे जाती है, और कहत है करवा चौथ भूखी है। अरे चुलबुला क बापा, वो फलहारी करे ताईं थोड़ी खाए रहन और का, 24 घंटा वह फल फुलवा थोड़ो खात है हम। ए दीदी जीजा, रहे दे, तोहरे सब तो हरदमे झगड़वे करे लागत है। आ लिया हो दुलहिन, जवन 1 कुंटल फला मंगाए रहे हो, लिया ले आयन हमरे सब। हाँ? 1 कुंटल फल और मंगाए बाई मोटकी? अरे ई बुढ़वा हैया काटा बहुत गलत टाइम पे चला आवत है। ए मोटकी, अबहीं कलिया जवन 2 कुंटल फला मंगाए रहे, वो कुल का होइ गा रे? ई फिर से 1 कुंटल फल मंगाए है इसु। इतना फला जात कहाँ बा, कहाँ कुंभकर्ण आइ गा बा सार हमरे घर में? अरे चुलबुला क बापा, वो आज करवा चौथिया भूखी रहे के रहा तो कलिया कुछ फला खाए रहन, अब आज थोड़ी थोड़ी खात रहन तो कुल फला चुक गवा, तो वही ताईं मंगायन हम। हम कहने 1 कुंटल और मंगा ली, उतने में होइ जाए करवा चौथिया। ए मोटकी, ते कुंभकर्ण के माई होइ गए रे, 2 कुंटल फल गांठ के बैठी है, अबहीं 1 कुंटल और मंगाए है। ए तोर पेट होइ गा बा कि पेट्रोल टंकी? अरे छोड़ा जीजा, जाए दिया, तू तो हरदम ही दीदी के खाइन के पीछे परेशान रहत है। अरे बनवारी बेटवा, खाए पिए केहू को बोले ना चाही। दुलहिनिया तुहका केतना मानत देखा, तोही ताईं करवा चौथ भूखी बा आज। ए सारे बुढ़ऊ तो हमहिन जानित केतना मानती मोटकी। अच्छा दीदी चला, संझावे वाली बा, अब चंदा मामा निखरइन वाला होइहैं, चला पूजा पाठ करा। अच्छा चला चुलबुला बापा चला, तैयार होइके आवा, नया नया कपड़ा पहिन लिया। रे कहाँ से नया कपड़ा पहिन ली मोटका? 10 साल से यहाँ एक कुर्ता पैजामा से काम चलावत है, नवा कपड़ा हमरे जुहाबो करत है। चली नवा कपड़ा पहिन ले। ए चुलबुला बापा, हम तोरी ताईं भाड़ा वाला कपड़ा मंगाए ही बढ़िया, शेरवानी, कुर्ता पैजामा बा, जा है नहा धोए के पहिर लिया, तैयार होत फट दनी। अच्छा मोटका, अपनी ताईं 10-10 हजार के साड़ी खरीद लिया थी, हमारी ताईं वह भाड़ा वाला कपड़ा मंगाए है, कुर्ता पैजामा। ए जीजा, बतकही ना करा, चला जल्दी पूजा के लेट हो जाए नहीं तो। हाँ, हाँ, चला हो बनवारी बेटवा, चला दुलहिन, चला, चला, मुहूर्त नहीं तो बीत जाए तो सब मामला गड़बड़ हो जाए। चला चुलबुला बापा, जल्दी तैयार हुआ, फट दनी। अरे बनवारी बेटवा, इतना ऐंठ के काहे खड़ा है हो? अरे बुढ़ऊ, ऐंठ के नाय खड़ा है, जवन भाड़ा वाला कपड़वा ई मोटकी पहिराए देहे बा हमें। खता है के साइज, सारे की भैंसा साइज के कपड़वा मंगाए बा। मोटका हमरे साइज के नाय मंगाए पाई तनिका छोट। अरे चुलबुला बापा, छोट साइज के हइये नाय रहा, ई है एक ठी बाकी रहा, तो यह मिला, यह मंगाए लिहन। अरे तब हो बनवारी बेटवा, जमत तब है हम तगड़े मा। आ भैया, एकदम गजब के लागत हा तू। हाँ, बस थोड़ी झोल झाल देखात बा। अच्छा सारे बुढ़ऊ, अब ज्यादा खीस न निपोरा जाने, नहीं तब हमरे गुस्सा लागे सारे ही छता पर से दिए ठेल, और जाबा सारे गाय बजाए के। अरे बनवारी बेटवा, काहे इतना गरमात है? हम तो वैसे मजाक करत रहे ना। अरे दीदी, अब देर ना करा, आरती उतारा, जीजा के आरती उतारा। हाँ, रह जा बहिनी, उतारत है। दुलहिन, बनवारी बेटवा का बढ़िया से आरती उतारा, तब खुश होइहैं। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। जेतनई करब हम सेवा, जेतनई करब हम सेवा, ओतनई मिले मेवा। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। सुंदर वस्त्र पहन के बहु मुद्रा धारी, स्वामी बहु मुद्रा धारी। मेरे लिए नहीं लाते, मेरे लिए नहीं लाते कभी एक साड़ी। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। घर सुंदर बनवाए, कॉलोनी पाए, स्वामी कॉलोनी पाए। मांगेन सोने का झुमका, मांगेन सोने का झुमका, रूपाली की टलाई। ओम जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। अरे वाह दुलहिन, बहुत बढ़िया आरती गाई तू तो, बहुत बढ़िया। इतना मस्त आरती तो हम अपने जिंदगी में कब्भौ ना सुने रहन। आरती हमार मेहररुआ हमार उतारत होत, तब तक हम बुढ़ात ना होइत। हाँ सारे बुढ़ऊ, तो जिंदगी भर लवंडे रहत्या। अच्छा बनवारी बेटवा, दुलहिनिया तो इतना बढ़िया तोहार आरती उतारिस, अब तुहूँ अपन मनसेधू हुए फर्ज अदा करा, और तुहूँ अपने मेहरारू का आरती उतारा बढ़िया से, हाँ। हाँ दीदी, हाँ, उतारा दीदी का आरती तू। हाँ, गिफ्ट उफ्ट ना लाया, कम से कम आरती उतार दिया। वही से हम कम से कम खुश हो जाब कि हाँ, हमार मनसेधू हमें मानत है। हाँ बनवारी बेटवा, सही कहत बा दुलहिनिया। का ताकत आ खड़े खड़े, लिया आरती के थाली हम लइके आए व्यवस्था कइके, लिया आरती उतारा अपने मेहरारू का। अब तेरी के अब यहाँ कुल करे के पड़े। हर दिन देखे बाकी रहा, चली मेहरारू का आरती उतारी। उतारा तो है कि नहीं सीधे साधे आरती हमार? अहे बतावा, अब हम पूजा पाठ खत्म करके तुम्हें दान दक्षिणा देई। हाँ, बिना प्रसाद खाए तू समझे वाला ना है, हमें लागत बा। अरे चुलबुला के माई, का कहते हैं रे, डरवाओ ना हमें। अरे बनवारी बेटवा, देर ना करा, ना है तो फिर मामला गड़बड़ाए जाए। दुलहिनिया का आरती उतारा, बढ़िया आरती उतारा। ओम जय पतनी रानी, बोलो जय पतनी रानी। तुम बिन चैन न पाए, तुम बिन चैन न पाए, जग में कोई प्राणी। ओम जय पतनी रानी, बोलो जय पतनी रानी। चूल्हा मैं ही फूकूं, चाय बना लाऊं। ओ भैया, चाय बना लाऊं। पहिले तुमका पिलाऊं, पहिले तुमका पिलाऊं, फिर मैं अपना पीऊं। ओम जय पतनी रानी, बोलो जय पतनी रानी। आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम बड़की भवानी। ओम जय पतनी रानी, बोलो जय पतनी रानी।